भैया, एक ही बोरिया खाद ले है, एक बोरिया गाँव बचाए है, चलत है पाल्टी साल्टी होए। अब फूफा के बताई दे, फूफा हो, अब दूनो बोरिया खाद छीट दे है। आ कहिया देखे आवत है का? मत भूलैहा परदेसी आपन गाँव रे। भैया, खाद ले दुकानी पाई गए है, लई गई तो बताई। दोस्तों, खाद ले लिए हैं, अब निकल रहे हैं। खेत है, खाद छीटे आई यही। गुरु, दवाई मिलावे में एकदम हाथ खराब होइ जात है यार। का बताई गुरु, बड़ी परेशानी में घरे रहे पे जान ल, का बताई। फूफा हमरे गोहूँ बोए के जो रहे निकर गएन कमाए। अब फोन करिहीं कहिहीं बउआ जाए खदिया छीट दे। हियाँ बउआ ससुर आपन तो छिटवइये नहीं, लेकिन अब का बताई, फुआ हइन बेचारो परेशान होत ही, यहाँ के मारा छीट देत है, नहीं तो जो नहीं छिटबे नहीं करी। अपना तो कमात है जो नहीं, कहीं खेती बाड़ी में फंसाए रही। तो भैया गलत कही तो बताया। फूफा हमरे भैया जब गोहूँ तैयार होइ जाए तब अइहीं, अइहीं जो रहे बाकायदा बेच के जमा कइ लेहीं। यहू न कहीं बउआ ले 1000-500 ले ले खर्चा बर्चा। अब कहे भैया हई कहि देत हई, अगली बार से जवाब दे देब। आपन करई धरई जौन है हमसे न किया हुए। इही खेती किसानी में जिंदगी हमरौ चौपट हुई जात बा। चलत ही अबहू बम्बई जाब कमाए अब। हमरौ जहाँ लगे हुए एकदम बैठाए दे रहे हैं। एकदम चट आए रहे। यही जना ई दवाई सवाई खाद उद डावा हो। तो जौन है एकदम लौटा बा। नहीं तो ऐसा लगा कि जौन है लगत गेहूँ ही नहीं हुई। छीट के बा? नहीं, नहीं, छीटे के बा। एक बार जौन है खड़वा छीट ले। हाँ, बेड़वा। बेड़वा छीट दे। उल्टा होइ, पहिले मांगत रहा बेड़वा छीटे। सब ठीक बा, बेड़वा खड़ा बा, बात छिटाएंगे। हाँ, हाँ, बात छिटाएंगे। एक दाएं छीट दिया, जो बचा हो मार दो, छीट छाट दे, हो गया। हाँ, हाँ। गेहूं देखा मत। नहीं, बहुत ठीक है, सरसों ठीक है। हाँ, सरसों तो बा। रहते नहीं ये पछे। हाँ, ये पछे देख रेख करते हैं। लगाए, तब तो बार वही करी। हाँ, रहते नहीं जो रहे। हाँ। कोई रहा भाई, अपन बिना रहे ही सरसों ढेर खतरा करे। हाँ। अब उनका तो बात हो रहा है। सही कहत है बाबा हो, देखा हो, कैसे उपारे जात हइन हो। अपने गोरू बरे के जुगाड़ के। कब आए नहीं, काल ही, काल। अच्छा, अच्छा, ये दूसरे के उपारे नहीं? और कहाँ जाई? तबै तो कही जौन है, बड़ उपारे परी है। काल न रहबा तो यही करी। हाँ, हाँ। उपारे ही। ये सब मौका देखा। ये पाछे में का 4 बीसा तो बगलनी वाला है। अच्छा, अच्छा। अब उपार नहीं, अब पार ही कहाँ पर ही? हाँ, हाँ, सही बात। कल लेने लगे। हाँ। का करबे? वैसे सरसों नहीं ना होते। सरसों का कही, हम कही थे, बल्कि ये किनारे बोई। ए, सरसों नहीं ना आवे के रहा, नहीं ये ऊपर ही। जितना आज देखत है, हाँ। उतना तू काटे के समय न रहे। न रहे, सही कहत है। पार पर पार नहीं। पार के खिया दी। ये होत कि कुछ जीवन है सरसों भैया। रहे बतई तो सब उपार ही लेत है। हाँ, हाँ, उपार लेत है। रहे बतई मेरे को सौंप पई। अब का करबा, कोई रहा कितना लखे, अब तो अकेल मनई है। करबे हो, कारण क्या करे? हाँ। यही कारण तो का करे?